नजर लागई राजा तोरे बंगले में, नजर लागई राजा तोरे बंगले में। जऊ मैं होती राजा काली कोयलिया, जऊ मैं होती राजा काली कोयलिया, कुहुका उठती राजा तोरे बंगले में, नजर लागई राजा तोरे बंगले में। जऊ मैं होती राजा बेला चमेला, जऊ मैं होती राजा बेला चमेला, महका उठती राजा तोरे बंगले में, नजर लागई राजा तोरे बंगले में। जऊ मैं होती राजा हाई रोशनिया, जऊ मैं होती राजा लाइट बिजुली, चमक उठती राजा तोरे बंगले में, दमक उठती राजा तोरे बंगले में, नजर लागई सैया तोरे बंगले में। आज हमरे हुचकी आवत है, का बात है? तो महान वहान तो नाई है? बहिनी, ए बहिनी। अरे हो ले, हमार जिज्जी आई गई। आई जा जिज्जी, आई जा, अंदरवा हई। अरे बहिनी, तै केतना बदल गए हमार बच्ची। अरे दीदिया, हमार पहिनावा ओढ़ावा तो दूसर होइ गए, तोकर उहै देहाती मॉडल ते पहिरत है वही। देखत ही देखी ना, दुइनो बहिन में केतना प्यार है, केतना प्यार है। हाँ जिज्जी, उ तो देखित बाटे। लेकिन ललका जिज्जी एकदम सेम टू सेम जिज्जी है, घर नहीं बाटिन हुए। अच्छा दीदिया बैठ, हम चाय वाय कुछ लेके आई थे तोका खाती। दुइ जनी हमरे सथवा और आहिन, ललका दखिनहा। आओ दीदी, अलवा आओ, निकरि आओ, दोनों जनी निकरि आओ लंगिया। दीदिया, जीजू कहाँ बाटे? तोहार जीजू कहिन तोहरे सब चलो, हम तनी चौरहवा पर से कुछ सर सामान ले ली अपने साली खरती। अरे दीदिया, का करे लियाए लागिन, लड़कवे कौनो हइये नाई है, कुल वहाँ दिल्ली पढ़त बाटे, खाली हमरे ही दुइ जने बाटी। जीजू नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हाल है हो? का बताई जीजा हाल चाल, कुल बड़ी बेचैन रहन, ठंडी बहुत तेज लागत रहा, लेकिन अब तू आई गयो है ना, अब तो ठंडी वंडी सब दूर भाग के चला जाई है जीजा। और बताओ जियरा खलिया। हे झिनकू बप्पा, सम्हरी के मजाक वजाक किहो, जाने कि ना हमार बहिन वैसन है नाई, जैसन तू लिबिर लिबिर मजाक करत हो। तब कहत ही आई के अब ठंडी हमरे नाई लागी, इनके का सोवे के का दबकाए खम्मे। हे दीदिया, कहूँ तो छोड़ दे जीजू, कहिया का खुसुर खुसुर लगाए है। जीजू आओ यहाँ बैठो हमरे बगली सटी के। अरे भक्त, तोकर तो मजाक करे वाली आदत परी है, ये सही समझ बैठत है। नहीं, नहीं, हमरो तो मना कहत है आई बगलिए में बैठी, लेकिन अब तू हमार मजबूरी नाई समझ पाइबू। आओ जीजा, आओ, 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 निकरि आओ। जो बगली तू बैठी गयो तो तुहार ठीक नाई खाई, एक बात तू जान लियो, हाँ। आओ जीजा, आओ, निकरि आओ, सोफा खाली है बगली हमरे, आओ जीजा, आओ, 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 आओ जीजा, अब आवत है हमरे टुनटुनवा के पापा। भैया बड़ा दुविधा में बाझ गएन हो। अब आपन वर्तमान देखी कि आपन भविष्य देखी, क्या कहें? वर्तमान में मजा लियम बाझी तो हमार भविष्य चौपट दिखाई पड़ रहा है। ऐ जाओ बड़े जगह कूद पड़ो। देखो जीजा, जीजा हुआ तो यस हुआ, लड़िका चाहे जैसन गोदी में बैठा लियो, कहो जीजा। चलो, वो तोहर घरे एक्को हड्डी बची नहीं। तो ये बताओ जीजा, तुम्हें हमारी याद वाद नाई आवत रहा? अरे भली भाई, तू हमें लागत है यहीं पिटाई देबू यार। करिया बहिनी, ते बैठी रहबे, देख हमरे दू ठो सखी सहेली रही कि जाबे चाय वाय बनाए के लइबे। जाइत दीदिया, जाइत, देख हमार जीजा मिले इतने दिन बाद ही। पहले जीजा चलो आवत रहे, गन्ना उन्ना बेचे जब आवत रहे मिली पहिया, अब तो औते ही ना आए हमार जीजा। लागत है दीदिया तही मना करे है, अगर ते मना करे होबे ना तो तोकर खैर है नाई। हम का करे मना करे जाई, जेकर जहाँ मन कहे ते हाँ ते आवे जाए। एक बात है झिनकुआ के मौसी, बड़ी हाट लागत ही तैं। अरे जीजा, बहुत मजाकिया हो, बहुत मजाकिया हो जीजा, एकदम वही तहार आदत नाई सुधरा। हाट नाई है, बखार वकरे पकड़े है, जाओ जौन चबदा जात हो, जौन तू सोचत हो तो नाई हो। अच्छा बैठो जीजा, बैठो, बैठो, चाय वाय लेके आई, आवत है टुनटुन के पापा। जीजी, लेकिन एक बात ही है, दुइनो साढ़ू ऐसे उबड़े खाबड़ बोलत है, वनहू ऐसे इतना शर्मीला है दीदिया, इतना शर्मीला है कि काव बताई। जहाँ चार मेहरारू देख लिहे ना, वहाँ बैठ नहीं पइहे। आओ, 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 साढ़ू भाई, अरे हम कब से अगोरी थे मर्दवा सामी, कहाँ चला गए रहो तू? अरे चला गए रहन, पर्ची आए रहा तो सोचन कि जाई गउँवा में जनाए दी छोले वोले कहिया, तब आई भी लागे। और बताओ का हाल चाल है? अब हाल चाल का, हमरे ख्याल से जैसे तोहार हाल चाल होई वैसे हमरो हाल चाल है। का मतलब? मतलब एक्के कंपनी के प्रोडक्ट दोनों जने पाए है, जैसे हमार होई वैसे तोहरो होई। समझ गए, समझ गए, तू ठगा गए, हमहू ठगा गए। अच्छा, तोहरे दोनों जने ठगा गयो है? दीदिया तनी देखता हो जीजू का, ऐसे इनके बोले के तमीज नाई है। आओ भैया, आओ, आओ, निकरि आओ, निकरि आओ, हिलिंगा निकरि आओ भैया। जाए दियो दीदिया कहिया, तब तोहरो हम बताइत है, जौन मुँह बनाए खड़ा हो। ललका जिज्जी, जैसे बड़की जिज्जी है ना, तैसे इनके बहिन है, वैसे इनके बहनोई है। अच्छा दीदिया, ई बताओ, गए रहे बिटियावा देखे तब का भय? आई जाओ हमार बहिनी, काव कही, बिटियावा के बपवा तो निहाइत रहे। हैं, ओकर एक ठो मौसी रहे दादा, कुलवा के तारन। काव कही ना कहुआओ। ना एक मुँह से दुई मुँह, दुई मुँह से चार मुँह होई। का भय दीदिया, तय के आए? आई नाई हमार बहिनी, नाई तय किहन। तब कवन बात है रे, चाहे एक मुँह होए, चाहे चार मुँह होए, चाहे 16 मुँह होए। आई काव कही बहिनी, महतरिया के मुँह पर तो बियाह हम करत रहन, लेकिन बपवा दहिजरा क पूत न केथू करम लायक न कुछो लायक है। जवन टिपिर टिपिर बोले सतजुग के त्रेता युग के बात ही लइके बड़ी गुस्सा लाग हमरे। हम कहन हम तुहें तो अपने दुआरिया पे बैठे न दिया, पानी पूछा, बियाह करे गोतिये छोड़ दियो। चली आइन उठ के मारे गुस्सा के। कहो ललका जीजी, के बताए रहा? ऐ जाओ हमार बहिनी, हम लड़का लइके गयन वहाँ देखाई सुनाई करावे, कहन बिटिया काहे नहीं लइके आए हो आपन, तो काव कहा थे उनके बाप, अरे हमार बिटिया ऐसे फालतू है कि हम देखाई दिए, तो बड़ी जने कही कि तार बिटिया नाई फालतू, हमार बेटौना फालतू है, जौन हम ले आए ना तोरे घरे देखावे। अब भाई फालतू न हो तो कैसे लाइत? जनते हो बहिनी, तोहरे जीजा के बोले के तमीज नाई है। अडर बडर जौन पावत है तौन बोल दिया थे, वहू जौन पाइन तौन धई धन के, होकर बिटिया के बपवा के ऊपर गुस्साई गए ये। अरे तो का करी, उ सार वैसे बोलते रहा, जौन मेर बोले कि हमार तो मना कैसे काव कही उठ के, अब कुछ बस गरियाए नाई है, जान लियो। और उनके एक जनी बुआ रही, वो और चढ़ी बढ़ी रहे, जान पे दुनिया में यही ही फैशन वाली। अब काव कही, बिटिया देखावे बजाय जान पे अपन बुआ देखावे लाए रहे। जाओ हमारे जिज्जी, तो हमें बतायो काहे, हम तो जानी नहीं पाए। हम जानी वो नहीं बिटियावा हुए, तो हम यह कहबे हम ललका जिज्जी से कि ललका जिज्जी, बिटियावा से ज्यादा चरचरान तो ओकर महतरिये लागत ही। नाही दखिनहा, उ बिटियावा का मौसी रही। महतरिया उहे जौन रही, बड़ी सुतार महतारी रही, बहुत सुद्धि रही बेचारी, बहुत सुद्धि रही। ठीक है, महतरिया के मुँह पर तो हम बियाह तय किहन ना कि ठीक है, अच्छा कई लिया भाई, लेकिन बपवा और सलियवा जवना बतकही करिनी कि काव कही। काहे के नाई चाही बच्ची, हमरे सब बिटिया देखे गए हैं, सज सपरि के गए रहन, सर सामान लेके गए रहन कि चलो भाई बिटिया देखा जाई, बिटिया के सामान दिया जाई, पैसा कौड़ी ब्यावत कई के लेके गवा गए रहा, लेकिन अब नाई देखा गए, चला आवा गए, बिटिया वही नाई लाइन। आई जाए दे दीदिया, बहुत बियाह आई जाई है, कवन लड़कवा के उमर चला गए अबहीं, नहाए नान्हे भरे का है। अच्छा पहिले ई बताओ, तोकर पनिया चहवा आई कि नाई आई? भाई यही मेर के होई के आवा गए है। जिनको बापा तो कहत रहे पीबे न करो, लेकिन हमरे कहन कवन हिया, हमरे सबका रिश्ता जोरे का है। अरे दादा, उनके पानी और चाय मिठाई आवत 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 1 से 1.5 घंटा लाग गए। तो वही मेर मिठाई उठाई अपने ने तहु तो नहीं मंगावत है। आई बक दीदिया, अब वापस हम ही लावे वाली हुई, नहीं तो हमें कहूँ जाए के रहते लावे, बहू रही नहीं कहे। अरे हम कोनो बियाह नहीं करी था, हम अपन बहिन है, पाई पियाई खवाई। आई नाही जीजी, हे दादा, काव का है? बिटिया वाले अगर आई जाते बर देखा दिया के ना, तो मनई कुल व्यवस्था कई के राखत है कि आ जाई है, एक दिन के पहले मंगाई लिया था। और उनके ही हमरे बेटवा वाले गई रहन देखे तो उनके कुछ नहीं इंतजाम। बहिनी दादा, 2 घंटा में तो चाय पानी आए हुए, हमार मना नाई रहा, लेकिन अब कहे नहीं कि अब जबरदस्ती करत हिन, कौन हमर रोज आओ खिलाओ पी ली पनिया वनिया, तब पियन नहीं, हमारा नहीं मन रहा कि पी ली। अरे भवानी परई जाई मोरी मैया, ऐसे घरे बियाह करे लायक है? नाई बहिनी, महतरिया ठीक रही, महतरिया ठीक रही, वही मुँह पर बियाह तय रहा। और बिटिया भाई दूसरे घरे का करे, महतरिया बेचारी परेशान रही, लाचार रही, उ बपो के आगे नाई चलत रहा, ओकर बहिनिया रही, तो भाई उ बेचारी करे तो का करे। अच्छा हे दीदिया, अब आज रहू रात भर हमरे घरे, सबेरे जाए। चल हम आज कुछ नीक नियौर बनाइत बाटे, जाने? अब बहिनी एका झिनकू बप्पा से पूछो, हम नाई जानित है। काहे से वैसे कोनो भिरहिन महीना तो है नाई, एकदम छुट्टिया बनावी खाए के बाटे। पूछ लियो उनसे, अगर वो रुकी जाए तो हमहू रुकी जाइत है। अरे अब सढ़ुआइन कहा थी तो भला कैसे न रुका जाई।